पकौड़ी बनाए है हम मूंग दाल के, अपन चाह पी ले जा और पकौड़ी खा ले जा। अरे भौजी, अपना पकौड़िया उकौड़िया ले आवा, हाँ, साथे बैठ के खावा पिया जाए। खाली हमरे सबका दे दियो, आपन लउबे नाई कियो। साथे बैठ के खाए में बहुत मजा आवत भौजी। अरे नाही बहिनी, तोरे सब ही खात जा, और जौन है अब्बे अम्मा आई जइहैं ना, तो दे दिया उनका खाए का, तो हमहू लइके बैठबे आपन। ए बड़की जिज्जी, माने के परे आखिर तोहरे भौजाई का, तोहरे अम्मा केतनी खुशनसीब हैं, केतनी सुंदर पतोह मिली बा वनका, केतनी करतबी। तो के कहे बहिनी, इतना नैहरे में खातिरदारी हुअत है कि खटिया बैठे रहा और कुल चीजें आई के चाह पानी नाश्ता कुल मिला करे बैठे बैठाए। आज के जमाने में बहिनी केहू भौजाई ऐसन नाय करती, इतना अदब ना इतना लिहाज ना इतना जान मान। एका तो माने के परबे करे दखिनाही कि नैहरे में बहुत सुख बा हमें। अल्लाह कब्बो हमका एथी तिरिन नाय घुसकावे के पड़ते। या कहियो कहबो करब कि लाओ तनी कुचरी उचरी बहार ले दुआर मुहार, तब्बो बहिनी भौजी हमरे आज तुरंते कुचरी हाथे से लई लेथी। कहती नाही बिट्टी, हमरे आछे तो तू कैसे बहारबू बटोरबू, हम का हई? हम तो नसीबदार बहिनी रहबे किहन है कि इतनी करतबी भौजाई पाए है, इतनी जान मान करे वाली। और अम्मा हमार बहिनी बहुत नसीबदार रही, जौन इतनी सुंदर पतोह पाए हैं। ये जान ला कि पिछले जन्म में बहिनी सोने का गौर पूजे रही अम्मा हमार, सोने का गौर। अरे मोटका, बहुत मीठ मीठ बतुआती हो, जैसे लागत हम इनका करतबो ना जानित। चार छह दिन बीते ना, तब तू अपने असली रूप में अउबू। देखा कैसे झगड़ा लड़ावत हो हमरे बूढ़ा में, बहुत तीखी मिर्ची हउ, आ तोहरे काटे लहरी नाइन बहिनी। हाँ, आई बड़की भौजाई के तरफदारी करे वाली। तो भौजैया ना बिहान करके सबका काटे लागे बहिनी, काटे लागे। हाँ, दो चार दिन बीते रहे तब देखा कितनी खराब भौजाई होत है। तो कुछ कहत है भौजी? अरे ये कहत रहे बहिनी कि हमहू कितनी नसीबदार है जौन तोहरी के ननद मिली बा। हाँ भौजी, बतिया तो सही है कहती हऊ, और नसीबदार तो रहबे कियो, तबे तो हमरी के ननद पाए हऊ और अम्मा के सास। हाँ? हे भौजी, कहाँ गई तार बूढ़ा? उन्हों को बुलाए के बैठ के खाए पी ले, अब अपनो ले आवा खाए पी ला। अरे सबके साथे ऐसे बोलत बतुआत हंसी मजाक करत निक लागत भौजी। का जानी कहाँ गए हैं नखिनहा जीजी, जो हमका बताए के देंगी तब तो हम जानब कहाँ गए हैं। हमका कुछ समझ में ना करती तो हमसे बताइए भला कैसे। और अब अइहें 12 बजे, 1 बजे, हाँ, तब हमरे खराई हो जाए, जुकाम बुखार धइले, तो कहीं हो तो नाटक की है बाटे। देखा अम्मा आई, कहाँ गायब हो जात बूढ़ा रहत रहत, हाँ? तू का पता के नहीं जाए चाही? सवेरे सवेरे समय तू का हेरत है, अगोरत है बैठ के? सासु हो हमार भतार काटो नहीं तो, हमार माई हो, जौन तू से बताए के जाई कहूँ हम। हम आई गए हो, तो सुझात नाई बाटे, गढ़े नरुद पाटा आना। बिटिया हमारे यहाँ है, तो उनका सही ना खवावे बदे। तो गता तो नहीं कि बढ़िया नीक नीक बने खावा हमरे बिटियन का, उहे दाल भात उसिन के धई देबू दुई बटुला। ए नात बात आए, चाहे बहिन बिटिया आए रहे, चाहे क्यों ना आए रहे, उहे बरहो मास, उहे दाल भात, उहे दाल भात। कि हमार आई तो हम कहीं जाई, पतवा चार ठो तोड़ लाई, उहे बनाए खवाए दे सही ना वही ना। ए बूढ़ा, तहर ज्यादा जांगर धुनियात बाटे, थोड़ा ज्यादा जांगर होई गे बाटे। तो जौन मन खाए तौन बना बना खवावा, हमरे ना इतना जांगर बा, हम ना बनाए खवाए पाऊ। जौन हम कर पावत है, जौन हमसे सपरत बा, तौन हम करत है। अरे अम्मा, का सबेरे सबेरे सासु पतोह बजनी बाजी लिए छू एक पकार। जब तक एक पकार बजबू ना, तब तक तोरा सबके पानी न पियाए, फूंका पड़े जाए। ए नाश्ता का जोड़ तो इनका सब खरमिटाव करती हैं यही के। ई ना बैठ के चुपाई मार के अपन चाह पानी करत जाए सासु पतोह। जब देखा तब तुर तुर करत रहत ही दोनों जनी। काहे ना भौजी करती रे माई, आ? देखत है बढ़िया दाली का पकौड़ी बनाई के देहे हैं हमरे सबका मूंग दाल के, और बढ़िया देखत है दू दू ठी चटनी देहे हैं, मिर्चा तली के देहे हैं, चाह बनाई के देहे हैं गरमा गरम। और का चाही रे माई? तू ना जानतू बिटिया, काम ना कर देहे हैं, चाह पकौड़ी छान के दे देहे हैं। इनके धर्म कर्म हुए वो कि जे इनके दुआरे आवे ओकर सेवा सुबित करे, जाने माने बनावे खियावे नीक नीक। पकौड़िया छाने है तो का अपना ना खाइए, अपना तो खाए के मिले। दाल धरी रहबे करते घरे, जब मन करे तो अपन भिगोए दइहे और कचर कचर ओका मिक्सर में पीस लइहे और बनाए दइहे पकौड़ी। आसान पाई गए हैं। मेहनती कौनो काम के दाइन से करे का, तब देखा इनका नानी माई कुल याद आई गई हैं। अरे ललका जीजी, ये घर में रहा ना तो कब्बो जीव ना उबियाए। टीवी और मोबाइल का जरूरत है ना इनके घरे में। इनके सबके घरे वैसे सीरियल चलत रहा, सीरियल। इतना बढ़िया बढ़िया सास पतोह का, जब देखा तब तुर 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 चालू रहा था। हमें तो बड़ा मजा आवत है ललका जीजी। ए दखिना भतार काटी, तोहरे दीदा में डर नाय बा तंचो, हैं? बगलिया बड़की जीजी बैठी हैं, और एक महतारी भौजाई के बुराई करत है। आहो हियाँ टीवी सीरियल के मजा ले, अब सुनिए ना, तो बोरिया बिस्तर उठा के फेंकिन दइहे तहार। माई नहीं के, उन्हीं के नैहरे में बैठ के, उन्हीं के बुराई करती हो। ए ललका जीजी, गलती से मिस्टेक होई गई जीजी। अरे हम बहुत भारी गलती कर दिहन, कोनो बात ना, ना बाद में मजा लेवा जाए। हाँ ना, पूरे बड़की जीजी सुन लेइहे, तब डंडा लेके अपने सबका खदेरिहे। ए अम्मा भौजी, तोरा सब अपने आदत से बाजी ना होबू। हम नैहरे में आए, चार दिना की जीव आन कइले ई तंची, तो यहू मारे है। जनी, मारे है जिउ कचुआई दिहे है जब से आ है। हाल होई गवा कि जवन दुख छोड़न गौरा घाट, तवन दुख गोहनवे लाग। हाँ? हुआँ हमार बुढ़िया न जिए दे, अउर हियाँ तोहरे दुइ जनी के मारा नाई जिए पावत है। काम करी थे, हम जाती अपन बैग वैग उठाई लेवे, अउर हम चली जाई थे अपने घरे। रह दुनो जनी अपन शांति सुकून से रह जा। ए लो भतार काटो, पड़ के तोहरे करेजौ ठंडक। ये तो चाहबे करत है कि ऐसन कुछ करी कि हमरे दुआरे के अउबो न करे। तुड़ाई के तहार छाती। ये चाहत हो ना कि हमार बिटिया ना आवे, अपना अकेले रही, गोड़ फैलाए फैलाए। जब तक हम जियत हई ना, तब तक अइहैं हमार बिटिया। और जौने दिन आँखी मुनि जाए, वही दिन कुकुरो बिलार ना अइहैं तोहरे दुआरे मूते। भतार काटो नहीं तो। ए बूढ़ा, तुम्हें मरचा क भुकवा लगाई दी है, जो छन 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 हमेशा के रहत हू। और देख हमरे ऊपर दाना पानी लेके चढ़ी रहत हू। नीक चीज होए तो हमरे ऊपर ना इल्जाम लगइहैं। कौनो बुरा चीज होए तो तुरंते हमरे कपारे चढ़ जइहैं। थोड़ा बड़की जिज्जी कहत है कि चली जा, वो तो अपने कहत है। तो महतारी हो, तुम्हें तो समझदारी चाही तंची। एक हमेशा हमसे बाजे बाजे के रहत हो। जब नात बात आए के दुआरे बैठ जइहैं, तब थोड़ा बजवास चालू हो जात है। ऐसे बाजत आबू, तो जे रहे थे इनके जीव कचाई जाए, भाग जाए यहाँ से। बड़की जिज्जी जात ही तो तोहरी वजह से, हमरी वजह से ना, हमरे ऊपर इल्जाम ना लगावा। नहीं तो। अरे भौजी, तुम्हें तो चुपाई मार लिया के चाही। बूढ़ पुरनिया हुए, उनके जौन मन में आवत है, बोल दिया। ना तू तो समझदार हो, तुमका तो समझे चाही भौजी। चुपाई मार लेवा करा। हमें अच्छा ना लागे ललका जिज्जी कि बूढ़ा से हमेशा बाजी लड़ी झगड़ी हम। और मन ना का झगड़ा लड़ाई करे का। हमें पागल कुकुर थोड़ो काटे बा। इन्हें बूढ़ा बूढ़ा जवनी है। जब तक दुई पकार हमसे बाजी ना लइहैं, तब तक इनके पानी ना पचत। आदत पड़ी गई ललका जिज्जी, इनका ये आदत लत लाग गवा, बिना हमसे झगड़ा के ये चाह पानी ना करिहैं। इनके दिने ना बीतत हमसे झगड़ा ना करिहैं तो। सारा दिन ऐसे लगाए रहत ही। भा भिनसार इनका कट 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 चालू हो जाए। करबे करी हमही, हमही कचाई गई, कचाई गई ललका जिज्जी एकदम। तो ये हमरे बिटिया के बियाह गवन होई जाए, ओकरे बाद हमहू चली जाबे हम यहाँ से। डोली जाबे, हम रहब ना इनके साथे, चाहे नैहरे जाए के रहबे, चाहे जहाँ रहबे। बोलो इनके साथे हमार न पार होए भाई, निबहे ना हमारे से। वो तो जू कचाई के बात है हमार। लड़ा, लड़ा सास पतोह जितना बाजी पावा बाजा। हम अपने झिनकुक बप्पा के बुलाई लिए थे और फोन कर दिए थे, आई जाइए और हम चली जाबे। रहत जा दोनों सास पतोह, लड़त जा जितना लड़ पावा। जौन तोहे सब कुरुक्षेत्र बनाई दिए हऊ, लड़त जा। आग लागे जाए, तंची जीव का आवान करे आवा और हियाँ जीव पाक हो जात है। Hello, hello. ये हुए दादा, ये हेलो हेलो करे बा, नाई सुनाई पड़त बा करे। के बोलत बा? अरे हम होई झिनकुक बप्पा हम। तू हमार नंबरवा नाई सेव करे है का मोबाइलवा में? पर फोन करी थे, कब के हुए, के हुए करत है? अरे हम मोटका बोलत हई, मोटका। अरे डार्लिंग, तहार जान परान, तहार मेहरारू और के होई? अच्छा, अच्छा, मोटकी ताई हो, बताओ, बताओ, का फोन करे रहे? का कहा था ना कि चला होता तंची यहीं पे, अम्मा बुलाई है तुम्हें। अरे मोटकनी, कवन जरूरत बा तोरे नैहरवा हम्मा आवे के? का बूढ़ा हम्मा मोहानी है? अरे बिटिया के मोहाती, बिटिया पहुँचिन गए बा। हमरे टाइम वाइम ना है, खेत वत नहीं रवावे परा बाटे, आए वाए ना पाऊब। के होए हो डार्लिंग, हैं? मोटकी मेहरुआ होता है, मोटकी फोन करे बा, कट गे फोनवा कट गे। का हो से फालतू बतुआत है? तो नेटवर्क ना हमरे मोबाइल में, काट दा हेलो हेलो कह के दो तीन बार। ई कौन मेहरारू है झिनको के बापा? हैं? कौन हुआ मेहरारू जौन कहत बा कि मोटकी से न बतुआ? कौन हुआ भतार काटी जौन तू का मिनहा करत बा हमसे बतुआए से? अरे केहू ना बा मोटकी, के रहे हमरे लगा, हमही तो बतुआत हई तोसे। अरे हमरे लगा केहू ना ना मोटकी। हाँ, के रहे हमरे लगा भला, हमही तो बोलत हई। झूठ ना बोला, जाना कि ना? हम जानत हई, गए वही पुरबाई भतार काटी की है। ओए, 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 दलिदरिनिया। ओए कहत रही कि काट दे फोनवा, काट दे। ए, उन्हें हम सराप दे दिए, सराप भसम हो जाइए ठाड़े ठाड़। भतार काटो। जो हमरे मन से दुखा, हमरे बीच में दरार पैदा करती है। आए चला पनिया खत्म हो जाए, खाना बनावे चला गैसवा खत्म हो जाए, चाउर डाले चला तो ननवा खत्म हो जाए। कोई मर जाए भतार काटे भूखे। ई कौआ ओका नोची नोची खाए, मरे को बदियो। हमरे मन से दुख फंसाए हैं। अरे मोटकी, दिमाग ना खराब कर। कितना मिनहा किया जात है कि केहू ना, केहू ना, तब कौन ना सही सराप दिए जाती बाटे। है झूठ है। के का सराप दिया है रे? वही का दिया था भतार काटे का सराप। और दिया रहा पूरी जिंदगी, जब तक हमरे मर्दे के पीछा ना छोड़े। अरे बहुत मिर्ची लागत बा, तोरे नानी का सरापत है, तो ऐसे मिर्ची लागे पूरी जिंदगी जब तक हम जियब। हाँ, जा दो जने भसम होई जा, भसम होई जरी के। आवत हई, आवत हई, बिया का सेकंड हम नैहरे ना रहब, यही लागे नहीं आवत हई। छुट्टा साँड़ होई जात है, अपने मन के हमरे नैहरे अउते, आवत हई, आवत हई, तोरे नकिया लगाई थे हम। अरे हमार मोटकी, मने हम तोहरे सिवा केहू और का देखि सकी त निगाह उठाई के? इतनी गोल मटोला सुंदर हमार मोटकी, तो तोहरे अलावा भला केहू के ताक झांक सकी त पूरी जिंदगी? हमार मेहरारू कैसे कमी बा? हीरोइन लागत है, हीरोइन मोटका तू। केहू के लगे वगे ना है मोटकी, और तो सक्काव ना हमरे ऊपर। ई तोहरे मन में भरम होई गवा, भरम। मोटकी इतनी जल्दी का करे चली आवत है? अरे गए है तंची मन आन करे, तो 10-15 दिन ना महीना खान अपन रह ले आराम से, घूम टहल ले, काम कइ ले, खाए पी ले, आयु आराम से। ए झिनकू के बप्पा, सुधरी जा, सुधरी, नाहीं कौनो दिन हम आपन आपा खोइ दियब ना, तो तू बहुत पछताबा, बहुत। तोरे पछताने ओराए न, बताइ दियत है। काहे हम पछताब रे मोटकी, हैं? काव करबे तो काव कर लेबे हमार? हमका धमकी दियत है। आवत है, काव करब, सुना। बनि जाबै जोगिनिया राजा, रहि जाबा तरस के। बनि जाबै जोगिनिया राजा, रहि जाबा तरस के। सोने की थाली में जवना परोस्यो, सोने की थाली में जवना परोस्यो, जवना न जेवे सैया अपने गरज से। बनि जाबै जोगिनिया राजा, रहि जाबा तरस के। बनि जाबै जोगिनिया राजा, रहि जाबा तरस के। का मोटकऊ, जोगिन बना चाहे फोगिन बना, हमसे नाहीं मतलब बाटे। हम चाहे जवन कीन करी और तुम्हरे बीच में टांग ना अड़ावा करा। बैठे बैठे खाती हऊ नैहरे मा, तोरे बहुत बतूनी निकरत बाटे। हम मेहरारू पटावती है, चार ठो मेहरारू रखत है, एक जनी तो संभाली नाहीं पावत है, तो राख लिया बे। कमाही ना धमाही एक पैसा के, हम मेहरारू रखत चलत है राही राही। तू अगर गंगा मा बूड़ के बोला ना झिनकू के बप्पा, तब हमें तोरे ऊपर भरोसा न होए कहियो। ठीक है, आई तो यही गोड़ लगाए आई थे। चल ललकी दखिनाही, आपन आपन झोला झपटी उठावा और चला यहाँ से।